अरे ए बहिनी, हमसे का कहत हो? हाँ, हमार सास न तो गौने जब से आए रही, जियब मुश्किल कइ देहे रही। हाँ, गौने के आए रहे, तोहे का बताई, गौने के आए हैं, एकरे बाद जौन बा, हमें कहे, "ए दुलहिन, हे ही चबिया धइ दे, चबिया धइ दे, बकसवा के निकाले।" ए बहिनी, चाभी धइ दे, तब तो जानत हू कि केकरे इहाँ खेत कियारे सब संझा सबेरे जात रहा है। दुइ जनी लिया के बाहरे भीतर करे जाए, दुइ जनी ताला खोल के कुल सामान निकाल लें बक्सा में से। आए के बाद जब हेरे लागी त कुछ सामान ही ना, कुछ सामान ही न रहे, का करी, परेशान होइ गए, का हो जाता, का हो जाता। एकरे बाद बहिनी जेठी साड़ी निकाली, आज एक निकाली त एक जनी पहिन ले, बिहान एक निकाली त एक जनी पहिन ले, परों एक निकाली त एक जनी पहिन ले, सब जनी है कुल फान के कुल करत रहेन। हमार त जीव अब नाई नोसर रहे, बोल त पौता ही ना रहे कुल। कुल ऐसे ऐसे निकाल लिहिन। जान ल कि गौने गए, हमार महतारी लौट के गए त लाग रोवे, कहे हम अपने बिटिया के कुल सामान देहे रहे कि उन्हें से बिदा देहे रहे, एक सामान ना। यहाँ तक हमरे महतारी के ब्लाउज गलती से चला रहे, वो चुराई ले रह गए। कुल निकार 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 बहिनी, कुल हमरे अक्सा बक्सा के साड़ी फाड़ी, सिंगार के कुल सामान, कुल निकार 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 सास और ननद मिल के ले ले। मनई कहत कि सास ननद रहे, तू ही बियाह करे। अरे बहिनी, सास ननद रहे त न रहे तबे भल बा। कुल उजार के नगरी कइ दिहिन। अपने से कोरी सुने होबू कि जब दुलहिन आवत हिन, नई नोसर रंग बिरंगा पहिरत हिन, और जब जाए लागत हिन, तो जौन कुल पहिरत ओढ़त रहत हिन, ओका घरे दे देत हिन, धाई होए के जात हिन कि दूसरहिया लौटब तब नैहरे जात है, दूसर दूसर पहिरब, दूसरहिया लौटब तब इहाँ पहिरब। हमरे इहाँ बहिनी हम धाई के चली गए, विश्वास न करबू, कुल साड़ी सात आठ ठी जौन घरे पहिरे निकाले रहे, कुल गायब होइ गए। एक ही ना अलमारी में उहे जौन बेफालतू के चीज रहे, उ परी रहे। बक्से में जौन जौन रहा है, एक दू ठे साड़ी जौन उनका सब एक ना निकलात रहे, उ बाकी कुल सामान गायब कइ दिहे रहत गई। आए अपने मन का, तब से उ छिन्न होइ गए। और अपना से दे के जब पारी आवे तो कतौ उनके संग निकलबे न करे, अगिलही लाग रहे, कब अपना देस न बुढ़िया। तो का करबू, ननदियन दे ना देत रही, हमार ननदियन दे ना देत रही। आज भी पावे न तो हमार मुड़िया काट दे उन्हन, लेकिन पौती ना। कहा ना बे, बल न बसाए बैरी बाग ले जाओ, बल ना बसात बा, ना तो हमें मुड़िया काट के हमार उतार देती। शुरुआ से जब से आए तब से जरत रहत गईन, कभौ खुश ना आए रहीन हमें देखे। जात बहिनी, भाई कतौ से बूढ़ा सुनत होही, दूसरे दिन बतलाए जाए। हाँ, दूसरे दिन बतलाए जाए। हाँ, चला तुहू चल, तोहार देर हो तो जा साग भाजी लेता आवा, बाद में बतलावा जाए। हाँ, ठीक, चला।